खाना वाना बनी रहा है। अरे भौजी, खटिया वटिया डारे कौन जरूरत है? जैसे आप लोग बैठी जमीनी मइहाँ, आय, हमहूँ जमीनी मा रहित, कौनो आसमान मा थोड़े रहित है, बैठ जाबे भौजी लोगन के साथ। और छोटकी भौजी, सब ठीक ठाक है? कही आए रहे छोटके भैया? नंदोई जी, अबे त भैया वैया का पता नहीं ना, अबे त उनका जब तक साल भर पूरा नहीं हुई जाती बम्बई जात, जब तक कहाँ उनकी अम्मा आवे देती, परमिशने नहीं देती, चाहे जितना हम बोलाई। अरे तो कौन जरूरत है भैया का आवे का? कौनो काम परे, हाटे बजारे जाए के हुए, आय? और कौनो काम हुए तो बताओ, हम तो है नहीं। देख लिहा बहिनी ओरी कैसा फ्लर्ट करत हमरे साथे, फ्लर्ट करे आए। ओ मंझली भौजी, सबसे प्यारी दुलारी हमका, बढ़िया नीक नीक जुल्फै निखारे रहती हैं, मंझली भौजी लगती हैं। मने हम नहीं नीकी लागित भैया? नाहीं छोटकी भौजी, तुम अपने आप मा एक महान भौजी हो, उनहू अपने आप मा एक महान भौजी हैं। हमका तो तीनी भौजी बहुत अच्छी लगती हैं। आओ मंझली भौजी, बजारे बजारे चले, कोई नेवता हकारी कहूँ नैहरे वैहरे हुए तो कराए आई चले, मोटरसाइकिल दूसरे का मांग के लइके आएन अपने दोस्ते के। वो का है ना कि जौन है कि हम कहा मोटरसाइकिल लिहे चली, मान लियो तुम्हारा सबके घूमे के मन हुए तो घुमाई द्याबे, काहे कि भैया वैया तो हियाँ रहत ही नहीं ना, अपन हमरे साथे घूम लियो, का हर्जा, नंदोई आहिन तुम्हारी जी।